अरे अजीज भैया, का बात, आज बड़ी सुबह सुबह गाड़ी चमकावे लगे रहो, का कहूँ जाए रहे हो? हाँ भैया, अब हम जा रहे हैं ससुराल। ससुराल का कोई काम है का? काम कोई नहीं है, वो साली से रह जाए, यादगिरी रहे, मारी बोलौआ रहे, तब अब हम जा रहे हैं 10-15 दिन ससुराल। हियाँ इतनी गर्मी है, हुआँ हमरे ससुराल में लाग है एसी। 10-15 दिन हम वहीं परे परे खइबे, बढ़िया एसी में मजा मारब। हाँ भैया, गरम तो बहुत होई रही है, हम सोची कोई काम होई तबहेन जाए रहे हो तुम। हाँ, हम हुआँ जो है, हाँ, एक गिलास पानी उठा के तो हम अपने हाथे पीत नहीं हैं, काम जरूर करब। और आदमी में हमारी गिनती नहीं कि जाते हैं ससुराल काम करत, हम कोई काम नहीं करी तेन। हाँ भैया, सही बात है। ये दे हिचकी आवे लगी, साली हमरी याद कइ रही, चले हूँ हम। तुम का जानो ससुराल के मजा, रड़ुआ आदमी तुम। आइ गेन ससुराल, अब महीना भर तो हियाँ से हाल कहूँ हम जइबे नहीं, देखेउ चाहे। अरे कोई देखिस तो नहीं? हाँ। खालू, सलाम अलैकुम। वालेकुम अस्सलाम बेटा, का हाल है बेटा? सब बढ़िया है। सब घर पर सब बढ़िया? सब बढ़िया। हम कहेन लाओ चले टहल आ जाए। अच्छा अच्छा, बहुत अच्छा काम किया भैया, चले आयो। हाँ। आजकल कामो धंधा बहुत ज्यादा है घर पर, आदमी की बहुत जरूरत है भैया। काम धंधा है? अरे मतलब सब इसमें धान वान लग रहा है। अच्छा, अच्छा। मजूरन की बड़ी दिक्कत है। अच्छा, मजूरन की दिक्कत है। दिक्कत है भैया। हम कहेन लाओ टहल आ जाए ससुरारे, ऐसे में यहाँ और का करे? बहुत अच्छा काम करो, बहुत सही टाइम पाए हो भैया। अच्छा, अच्छा। हाँ, और बताओ सब? और सब बढ़िया है, हम कहेन चले टहल आ जाए, बिटिया के जो है, हाँ, सब खैर सल्लाह बढ़िया है। और हमरे नाती होरे सब कैसे हैं? सब ठीक ठाक हैं। बढ़िया? बढ़िया है। चलो, सब स्कूल जाए रहे, खुल गए होइहैं अब। हाँ, सब पढ़ाई जाए रहे। और तुम बैठो, कुछ नाश्ता पानी का हम इंतजाम करें। ठीक, ठीक, नाश्ता पानी का इंतजाम करो। हाँ। जाहे खातिर हमारे इंतजार रहा कि नाश्ता करवा, हमें तुरंत गए नाश्ता ले। हमका बहुत इज्जत है हमारे ससुराल में होते, लाओ चश्मा यह बात फिर लगाए हम। आहा, मजा आइगा, इतना तगड़ा नाश्ता रहा। अब ऐसे हैं जो नाश्ता मिली तो पूरा एक महीना हियें बिताई दिया भाई। अब्बा, ओ अब्बा, पैसा लाओ, मजूरन खातिर नाश्ता लइ जाए। मजूरन खातिर नाश्ता? कत्ते मजूर लगे हैं? चार मजूर हैं, 600 रुपया वो दिहाड़ी चल रही। 400 मजूर, चार मजूरन में का होई? चार मजूर तो धान लग पइहैं सब रही जी? धान तो नहीं लग पइहैं। तो और मजूर इंतजाम करो कुछ। मजूर जब मिल नहीं रहे तो हम का बताई? और उ जौन दूल्हा भाई आए, उ का हियाँ करे आए हैं? दूल्हा भाई का कर रहा हो? उ एक एसी के रूम में बैठा है, मस्त चारपाई तोड़ रहा। एक काम करो, इका बुलाओ, साथ में लेके जाओ खेत में, यहाँ काम करवाओ इससे। हाँ। इका हियाँ पड़े रह के हराम का खाया हुआ है का? केहरान दोबारा हियाँ हम काम वाम करे आए हैं का? अच्छा, तो इनके बाप यहाँ बांध के रख गए हैं, तो ये बैठ गए हैं, हराम का खइहैं आए की हैं, हैं? इका बुला के लेके आओ। इका साथ में लेके जाओ खेतवा। जी का देखो, बस बैठे बैठे खाए के चाहिए, बस काम न करे कहो। हाँ पापा जी, बुलाए रहो का? अरे भैया, ये काम करो, हाँ। तनी खेतवा जैद के साथ चले जाओ, हुआँ मजूर तनी कम है, तनी काम दिखा लो, नहीं सब बड़ा नुकसान होई जी। अच्छा, अच्छा, मजूरन के समझावे के टहले चलो। ए, समझावे के नहीं है, ये कोट पैंट उतारो, हाँ। और वो लुंगी उंगी पहन लो, हुआँ खेतवा में काम करे के परी, सब गंदे हो जी कपड़ा। हम हुआँ काम करे जी बेवफा खेत में, यह इज्जत है हमार। हम घर के दमाद आन, हम कोई काम नहीं छोब, हम टहला आएन, टहलब, वरना हम 1 मिनट ही घर में नहीं रुकब, जाओ। झटिया नहीं के, चुपचाप जो है कपड़ा उतारो, खेतवा के जाओ काम करे। अगर काम नहीं करे के है तो चुपचाप हियाँ दफा हो जाओ, जौन रस्ते से आए वह रस्ते वापस चले जाओ, बता दे रहे। यहाँ बस हराम का बैठे बैठे खा के चलो तो भागो। जी पापा जी, हम तो चल रहे हैं खेतवा। तुम्हारी लड़के हरामी है, तुम ये बतइबे नहीं के साले नहीं के कि काम हुआँ करवा, हम तो यहाँ काम करे अइबे करें, तुम्हार काम बिगड़ी समझो, हमार काम बिगड़ गया। अगर तुम्हार काम बिगड़ जाए हमरे होते हुए तो हमरे रुके यहाँ का फायदा? बिल्कुल सही बात। ये बतइबे नहीं कि चल साले के खेते। चलो, जाओ, जाओ, लेके जाओ। चलो जी पापा जी, जा रहे हैं हम। जाओ, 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 जाओ। पूरा काम करा के अइबे। बिल्कुल, बिल्कुल, जाओ। कौन वाला खेतवा है? ये वाला खेतवा है, इक्की जत्ती मेड़े हैं, हाँ। सब तुमके बनावे के हैं। अरे, मैं को मजूर दिखा दे, तो कहाँ के? कहे तो उही वाले खेत में मजूर ले लगाए रहे हैं धान, हाँ। उही खेत के बाद यह खेत की बारी है। अच्छा। तुम तिले मेड़े झाड़ दो सारी। सबे मेड़े कैसे झाड़ दे यार, इतना ही दे, पूरी मेड़े बनबे, इतने में तो हमारा फाट जी। आइस करो, हाँ, बनाए बनबे, ये कुदाल लियो और खुद बनाओ, लियो। लगाए बाबूजी का फोन। अरे पापा जी का फोन ना लगा, बिल्कुल तुम नौकर है समझ ले हो यार हमका। अरे लगाओ। लगाओ, वो अब हम बतइबा तू। अच्छा, यो बताओ, हाँ। एको बिटेवा उटेवा धान लगावे नहीं है का? सारी गाँव को अच्छी अच्छी मेहरुआ इनमें तो लगा रही हैं। यही में लगा रही? हाँ। अरे, तो यो पहले काहे नहीं बताओ, पूरा काम हम कर दी थी। चलो। चलो, चलो, ठीक है। आहा, बना, ये तो खेत बड़ा बढ़िया बना है। इधर वाली झाड़ा तुम कहीं? इधर, इधर। के तो सही बताओ, बिटेवा बढ़िया बढ़िया हैं वो? हाँ, बिटेवा बहुत अच्छी हैं। हाँ, तो देखो, हम लागियो रहे नीरो दुई चार बिटेवा, तो हम फंसाएन ले गए और का। तुम स्मार्ट तो वैसे लग रहे हो, जो बताओ पहली बात, जो चश्मा कान लो, बड़ा महंगा लग रहा। ये चश्मा हम जो है, मेले से ला रहे हैं, 20 रुपये के मिला रहा है, और का। तो बहुत ना महंगा। और का, हम हीरो से लागियो रहे हैं, हमें बिटेवा, और का। देखो, तुम तिले मेड़े जा रहो, तिले हम जे देखिए, धान वान नहीं कम परे। जाओ मत भी और देखा, कम ना परे, मंजूरन बुला के लेके आओ जल्दी। हाँ, ठीक। और सबका जल्दी लेके आओ। हाँ, आ रहे हैं यार। ठीक, हम लागियो रहे हैं हीरो, और हम सबके जीजा आइबो करन, एक दो बिटेवन से तो तफरी लेबे करब, इमे पटकी पुटका करब, और हम सबके जीजा आन, हमका कुछ कोई कहियो नहीं सकत। लाओ म्याड़े बनाए, ना तो हमार पापा जी जो है, इमे मरिहैं और घर से देहैं भगाए। का जीज भैया, तुम तो ससुराल ही चले जाते तो हमका सब भूले नहीं जाती हो। नहीं भूले नहीं, हमरी साली भैया इतना हमका मनती है, प्यार मोहब्बत बढ़ गया नहीं, तब हम ज्यादा दिन रुक गए। वो तो साली हमारी यहाँ देखो काट ले, इतना निशान पड़ा है, देखो, देखो। ए, मालूम नहीं देत है भैया। मिट गवा हुई नहीं, काट लेता, बहुत हमसे मोहब्बत हमरी साली करती है। मोहब्बत करती है तब है और जब हम चले लगे, तले हमरी सराजे आई गई, कहिन रुको भैया, अब नहीं जाके, तो हम फिर रुक गए। और मोहल्ले में किधरो चले जाए, हाँ। भैया उधरो हमारी बहुत इज्जत। न खाना हम नहीं खाने इतने दिन रुकेन, खाली चाय नाश्ता करत करत हमारा पेट भर गया है। अरे इतनी इज्जत है हमारे होते। और का, दूसरन तना थोड़ो, दूसरन दमादन तना कि जाओ वहाँ ससुराल में काम करो जाए। काम हम कोई नहीं करी तन, खाली हम एसी वाले कमरा में परे रहन, खाली आराम करे हम ये रहन और का। तुम्हारे दोस्त सही है, हमारा उतार बिहाव होइगा होते, हमहू ससुरारी मजा काटित होतन मारी। तुमसे कहन कह लो, लेकिन तुम रेड़ुआ हो, हमका पता, मजा मालूम है ससुरार क्या रे। तुम कह लो एक दाएं भैया। ए तो भैया, तुमहू बताओ कमेंट करके, ससुरार में कैसे मजा मिलत है? जैसी बताई ना, ऐसे होती है कि नहीं? भैया हो रहे हो, जल्दी इनका बिहाव कराओ, इनको पता चले ससुरार की मजा का होती है। हमका जौन मजा मिला है, वो खाली हम है जानी थी ना। तो भैया हो रहे, वीडियो लाइक करो, कमेंट करो, वीडियो शेयर जरूर करे वैसे ससुरार वाले का। और यूट्यूब पे यहाँ देखो जाए तो सब्सक्राइब कर लो, हाँ। कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसे लागे। ओके, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।